बाबू हेमू रावा। हाँ, सुनत ही। हेमू रावा। हाँ। कहत ही पिरवा बहुत ज्यादा बढ़ गई बाटे, और दवाई काम करत नाई बाटे। हाँ। एक ही उहे 75 ही मंगाई देते हैं। ए, पतरका का पतो, ज्यादा चपर रहो तो ना बुकू बताई देते। हम ठोके रहे पूरब गाँव वाले खंभा में लाइट, तोरे खिया ना आवत है। चला, खूब भगवान के शुक्र बा, इनके इहे इतना लागे, एक एक मनई के इतना लागे ना, तुरंते मरी जात। सोचे रहे ससुर के नाती, बुढ़ाई जाए जो नाते हम तोहसी आपे सेवा करब, पर हमहिन को सेवा करे के पड़ता है तो है। ई दिन देखे के पड़ा ससुर के नाती, तब तक गाड़ी घोड़ा पाई जइहें, तो तब तो हवाई जहाज की तरह उड़ी है। अरे बाबू, हवाई जहाज की तरह ना जात रहे। नहीं, बिना हवाई जहाज जाते जो ना तो ई कुकरम कैले बाटू तू। अरे अब का बताई, हमका लागत कुकुरिया रही आन्हर। कुकुरिया ना आन्हर रही ससुर के नाती, तू आन्हर रहा जौन तोहका देखान ना बटने से आँख लाइके। अरे धीरे बोला बाबू, करेजा ऐसे दर्द करता है। साले करेजा दर्द करता है। 5320, 1400। बाबू। हाँ। पैसा दे बिना हमका जोड़ता है का? चुप ससुर के नाती, जितनी लागत लगावत है तोरे दवाई में ना, ई सब ठिकाई जाबू तो लेब तोसी हम। हाँ, समझत है का? हम गाड़ के ना रखे ही, हमहू सब दिन जोरे कमाने तो इकट्ठा करे ही। अरे बाबू, तो आए लड़किया बच्चा ही राजू। अरे, ये सब लड़किया बच्चा जाए भाड़ी में, हमसे नहीं मतलब। बतावे ले, सबके लड़के भगवान लायक दे, नहीं देबे न करे। हे बाबू, यहाँ पे बदुआ वापस लै ला, नहीं ठीक होए ना। नहीं, एक दिन हमका बदुआ देहे रहा, ससुर के नाती जवन चाल चलन, यहाँ गोड़ हाथ टूटे तो है, आज नतीजा सामने आई के बाटे। ससुर के नाती वही निहार जाए कि आपन आँख तो खुद फोड़ ले, कैसे भगवान फोड़े ने। अरे बाबू, कैसे कैसे बोलत हा तू राजू? नहीं, ये भगवान उल्टा बोलते हैं, अपने सहूर का दोष ना देती है तू। कहो काका, कैसे लागी? अरे भैया, का बताई हम। अरे यार, भगत बिटवा जिन छुआ गोड़वा, एकर सारे चोट लाग बा हमार। अरे देखत रहे काका, कहाँ कहाँ लाग है। ए भगत भैया, जिन छुआ भाई, जिन छुआ, एकदम जान ना टूट गया। टूट गया बा, ई तो का जवन सहूरान तू बच गया ससुर के नाती। कैसे लड़ेन काका? का बताई बेटवा, चौक ले रही दारू, इनके ये सोच हवास ना रहन, मारी खंभा ही गिर गया सार, कुकुरी बचावे के चक्कर में। ये बाबू, दरुइया के नौना लेब जरूरी है का? कैसे जानिए तू कौन कांड करे बाटू? चला ठीक है काका, कम से कम शुक्र मनावा कि हाथन गोड़े मूड़न में लाग। अब बतावा ले, परो ना सुने हा बाबूगंज में जात रहन सब्जी लावे, मारी चार चक्को में तुरंते छितराई गवा। अरे बेटवा। ओका बोरिया में बटोर के लई गेन, बतावा। राम, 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 राम। बतावा, यस दिन के ना देखे के पड़े भाई। यह ससुरिन का समझाई थी कि जो नाते गाड़ी घोड़ा धीमे चलावा करा, तब तक पाई जाएंगे तो हवाई जहाज हो जाती। और तो और काका, हम लौटा रहे प्रतापगढ़ से, हमरे आगे गिने सन्न से साइड मारन, और ओकरे बाद आगे से आवत ट्रक और लप से टरकी में चला गए नीचे, उनके खोपड़िए जैसे कोहड़ा दगी भाग चुके। एक बात सुन ले भगत, ढेर के निपोरा करे खो हियाँ चले जाया, बताए देत ही। आए के ढेर के कहानी बतावता। हियाँ जौन हमार जियरा ऐसे छोट के भबाटे। कहानी ना बताते, सही बात या, ठीक है ना? सही कहे, मरचा लगबे करे तो। चला गता, ये दुनिया भरे का निपोरा बतावे के तो खोपड़ी दाग के जैसे कोहड़ा भाज से, कते बोरी में भर के गए। ई तो हम सुने, हमके देख यही मुड़ों कहाँ लागत है। ए, जिन छुआ, ए भाई, जिन छुआ यार। अरे भगत बेटवा बैठा यार, छुआ जिन। अरे यार, देख ली नहीं यार, दोस्त पूछिए तो का बताओ, कहाँ कहाँ लाग है? अरे, जे पूछे भाई, बताउबे न करे, बताउबे न करे भैया, कहिया सही है सब कुछ। हाँ, जान जा, सब जान जाएंगे, फलाने दारू चौका थे। जान के यहाँ ससुर के नाती है। एक बात सुन ले बाबू, ठीक ठीक से बोला, बताई देता ही। अरे देखा इधर तो। ये छुआ, बाबू हटाए तो ना लात मार दे। लात मार देबू। सुइया ना लगवाया का डॉक्टर से? अरे बेटवा लगवा, यही का बताई, हम दर्द के गोली देखत है, एक पत्ता चाट गई, ये पाँच बची है। अरे काका, चाटे से ना ठीक होइहैं, ओके खियावा पानी में। अरे बेटवा, हमार कहे के मतलब ये है कि जौन खाए गए एक पत्ता गोली। अच्छा, खाए गए? हाँ, तनिका जौन पिराता तो चिचियात नहीं मेहररुअन खा। अरे भगत, का करता? ई लागा का, देख ली। हाँ यार, लाग है भाई, लाग है, फाट गया है। अब तोहरे कुछ ना लागा, हम तो सोच के चला रहे तोहार खोपड़िया फूट गयो है, तू पगलाइ गयो हो गया। ए बोकस बेटवा, हम बोलत नहीं ना तो ओकर फायदा ना उठावा तू। हमरे एक कच्ची औलाद है, तू सोचता ऊ पागल हो जाए, चला जाए, बता देता है, तू हियाँ चले नमक छिड़के आया कि एकर ऊ सहारा दे। अरे नाही काका, हमार दोस्त हैं, देखे आई। ए, ए, जो, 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 छुआ दे, छुआ ना, मार दे। अरे तू जब से आया बेटवा, ऐसे तो होता जैसे पका आम चेक करत हो, आम पाका है कि ना। ये चले जाए संधे, बता देता। हाँ, इनका भगाइ दे बाबू, आई, भगाइ दे, कहा था बस, भगाइ दे। ये जान ले नहीं, हजारन गारी दे, एको गज छोड़ब ना चाहे। जात है काका, लेकिन इनका 20 दाय समझे नहीं मानत, ले आप भोगे। हाँ, भोगे दे, जा तू। बतावा ले राम का मर्जी हो। यहाँ कहा खोपड़िया फूट गया हो, पगलाइ गया हो बे। ये अच्छा ना रीत हो। बतावा ले। बाबू। का बा भैया? अरे, ई गोड़वा पिरात आ बाबू, तनी पानी लौटा, दवाइया खाइ लेइत। होने ले, हम सब रखे हैं। का बताई, ये कठे पूत रहन हो, लागत है लांगर लूल हो जाए का हो। क्या ये का यहाँ पे लड़की दे, होने ले। अरे, पिरात आ, ये बात है यार, तू जानत है, तबो निपोरा का किया हाथ उठावत है। अरे, भुला गया रहे भैया, ले। होने ले। अब लइ ले, कुछ देर आराम करा, दवाई खाए है, राहत मिले। ठीक है। अब का बताई भगवान, यह दिन देखे के पड़ा रहन हमका बुढ़ाई जाए। अरे राम हो, आवत ही हम। हमका छोड़ के जिन जा बाबू। अरे ससुर के नाती, अब हल्का हो न जाई, हम सब बांधे रही। हम तो कहा थे बाबू, एक कह लेते हैं। बस, ससुर के नाती, तोहरे मारे कतौ जाबो न करी हम। क्या जल्दी आया? जल्दी आया। पता नहीं कहाँ से कुकुर बिलार रोड चलाई लागी। फालतू बचावे चक्कर में बैठे, यही होत है। हे बहिनी, सुनत हो? का बा बहिनी? घेर्राऊ के बेटौना के चोट लाग गा बा। अरे भैया, कैसे लाग उनके चोट? एक्सीडेंट होइ गया बाटे, हथवा गोड़वा टूट गया बा। हाय, कहाँ जात हन जो गिरा, हथवा गोड़वा टूट गया बा? अब एका हमका ना पता कहाँ जात रहन, कहाँ नाही। उ पता ये लागत बा दारू पिए रहन बहुत, खंभा में लड़ गया बाटे ना, गोड़वा हथवा मुड़वा सब फूट गया बा। इतना बड़ा बाटेन, दारू पिए लागे नो? देखत बाटे उठ के खड़ा ना भएन, दारू पियब चालू कर देन। एकर ले बाप बा बेचारा का करे? अब इहे तो, अब इनका बियाह शादी कैसे होए फिर? के करे अपन बिटियन के साथे, जेकर होई जाए बियाह, उ बेचारी करम रोए। शादी पता ना ढेर लागा कि थोड़ा देखे के रहू। नाहीं देखे ना करे, अगर चलो तो चली। चला देखी आई। चला। एक बेटवा है उनके। हाँ, वैसे हम जाते रहे, भले तू चल, साथ हो चली, चल तो चलाओ, चली। चला। तो कहिया कमजोर हो गया है। ये तो काका, कैसा है तोरे पूत? अरे भले बाटे। उनका हम समझावत रहे भाई, एका सब ना पिया, ना खा, लेकिन वो कहे, "नाही, एका पिए जो ना ताकत आए, बढ़िया देह फुर्त रहे, होई के फुर्त उनके देह।" अरे तो का करी, रोकत तो हमहू रहे ससुर के नाती, जब हमार ना सुनेन, हम उनके बाप ही, तो हाय कहाँ सुनिए, कल कल के आई के लौंडेहरी बाटी। नई गाड़ी खरीद के दे दे रहे, हमरे आगे चाहे भन्न से एक ही एक लिए कहा तू कबो गाड़ी खरीदबे, अब खरीदे रहे, देख ले भोगा। अब बोली त नवे बोले, बता देत ही निमरू। ये जान ले, हम सबके सुने सुनत एकदम गाही कंठास। बता देते, जौने दिन खोपड़ी समके न उठाऊ 10 पता लाठी न, सबका तरहत कर देब हम। अरे पहले उनका सही करा, जे यहाँ तोहरे पुतऊ। पुतऊ, पुतऊ करे, तब तो तोही सब तो ओका बढ़ाऊ। हम सब का बढ़ाए, हमका सबका तो अपने गाड़ी छुआऊ ना देत रहन, बैठाऊ ना देत रहन है। अरे हम एका ना कहते, तब तो कहाँ जाए कोई कल्लू भैया चलता है, ले जाए पिया खिया चले, नहीं तो हमारे लौंडे बर्बाद कर दे तू सब। कल्लू का हम कभो बोलौबे ना, उनका भले हम समझावत भले रहे कि जौन अटे हुआ जौन अटे अकले गौन वाले लौंडवन के साथ हुए रहत रहन, कहे भैया उनके सबके साथ ना रहो, सब इसमें है कि यहाँ चरिसहा बाटे जौन अटे। चलो अच्छा, जानत ही हम तू कितने पानी में बाटू, आज हमका ज्ञान बतावत है, इतने धजान यहाँ जाके देख लिया। नाही भैया, हम देखे उखे ना जाब जौन आटे, हमरे ऊपर वैसने कोभा रहत है न, पता लग फिर गुस्सा उस्सा आ जइहे, फिर कहिए तुहिन चढ़ाया हमरे बाबू का। हाँ, तो ये भागू ले जो बता देत ही। चला ठीक है। कौनो काम में भी न जात है तो ठोक देंगे सारे। जाल लेके उड़ा जात रहे, जौन तोहार ई हालत होई गए। हे भौजी, जौन ई अमेरिका इजराइल के लड़ैया चलती है ना, उही में जौन आ लइके गए, धड़ाम से हम ठोक दीन, भैया हमारी हालत होई गए। का मजाक करे? अरे भौजी, मुड़वा पे ना छू तू। अच्छा, मुड़वा फूट गया बा का? छुआ तो जिन, बताइ देत ही। वैसे बकतहिन करे चली आए हा सब जनी, हवाई जहाज लेहे कहाँ उड़ा जात रहे। देखत ये कुल फूट गया है। और हाँ, कुल फूट गया, तोहार आँख फूटत होई देख के ना, चली आई बाटू। हमार आँख काहे फूटे, देखत तो है कुल फूटा है। अरे पतरका क पतोह, तनी धीरे बोला, हमार जान ला बीपी हाई न करत जा। हम कहित है, काहे पियत है? जिन पिए होते तो काहे एक्सीडेंट होत, काहे हाथ गोड़ तोहार टूटत है? तोरे साथे कौन लड़की अपन बियाह करे? अरे भौजी, तोहार से एक बहिनिया तो बा। तोरे साथे अपने बहिन के बियाह करब? ये सब पिए हुए देश नवई करब, ऐसे भले कुंवारी रहे तबे ठीक रहे। अरे अब का बताई, पता नहीं कौन सारन इनका बता देहन हम पेर। अच्छा। जिन छुआ बाबू हो। अच्छा, ई टूट के बा, सोचा फूट बा। यो टूटा है, यो टूटा है, जो कहा तो ओकर देखाता है। आय, यो टूटा है। हेलो, रुक जा, फोन आवता है। अरे, कोनो पियक के आवत हो। हेलो। हाँ बाबा, गोड़ टूट गया है। आय। हेलो। हेलो। हेलो, हाँ भैया। अरे पट्टी बन्ही बाटे, थोड़ थोड़ आराम बा। अरे रखा भाई, हम बतलाई ना पाउब। हाँ, देखई खोज चला आया। ए भौजी। का बा भैया, कोनो हेल्प होए करे के होए बतावा। हमरे तनी बाथरूम लाग रही, कराए दे तू। अरे भक्तिया, तू कैसे बोलत बाटे, आ? भागै लाए हइये ना है भौजी, ना कहबै ना करी। ऐ बताओ भौजाई महतारिन समान तो। अरे जा कह आवा, ठीक बा, नहीं तो अपने बाबू को बोलाइ ला। हम त हाल चाल पूछे आई कि तोका बाथरूम करावे लिए चली। कहाँ गए इनके बाबू? अरे बाबू अभी तक बैठा रहेन, बाबू बैठा रहेन, का करे, उबियाई जात हन उनहू बैठे बैठे। हम कहते भैया खर्चा उर्चा ज्यादा पड़ गई होए ना? अरे खर्चा का पूछत यह तू, कम से कम चालीसन हजार रुपये तो ही गोड़वा वाले में लाग गए। अच्छा, अब बीसन हजार ऑपरेशन ना, राड पड़ा बा पूरा। तू ऑपरेशन के चक्कर में बाटू। और बीसन हजार तो ये हमा पर ये लाग लगभग लगभग। अब बाबू हमरे जान ले कुल मिलाई के मजे खर्चा कर चुके। ई सब कमाल से पचहत्तराही किया ना? अरे चुप मार तू, पचहत्तराही, पचहत्तराही बदनाम कई दे आ तुसे हमका। अच्छा, असल में, बैठा दी। असल में एक ही कुकुर आइ गए, जात रहे, ओका बचावे चक्कर में लग जाए खंभवा में धड़ाम से लड़ गए, खंभवा टूट गए। तब तो दीदी कल से अपने गाँव में लाइटिए नहीं आवत है। ए, पतरका का पतोह, ज्यादा चपर रहो तो ना बुकू बताइ देत ही। हम ठोके रहे पूरब गाँव वाले खंभा में लाइट, तोहरे खिया ना आवत है। चला, खूब भगवान के शुक्र बा, इनके इहे इतना लागे, एक एक मनई के इतना लागे ना, तुरंते मरी जात। ए, चटकीला भौजी, अब बहुत ज्यादा होता है, एका जान ले। हमार जियरा छोट के करैया है बाटू तो। अरे भैया, छोट के तोहार जियरा ना करते ही, हम बतावत ही, जौन पूर्वे गौना में एक्सीडेंटवा भा, हाँ। दरिया ही खतम होइ गया। अरे का बताई, हम कहता ही चली जा, चली जा, हियाँ तू हाल चाल ले आई बाटू कि हमका मनावत यहाँ चला जाई। नाहीं भैया, तू गाँव में सबसे अच्छा इंसान तू हिन बाटे, ये जाला हारे घाड़े एक दूसरे काम आवत है। ए बाबू! भगवान से शुक्र बा जौन तू बच गया। फिर वही बात, फिर वही बात लाई ले। का बताई, ए पतोरका क पतोह, इंगली आज चली जा, बस जान ले। हाँ, चला बहिनी, आराम करा, ठीक बा, अगर कोनो दुख तकलीफ होए, बताया है। अरे, चला ना, गए ओके भाई, देखा ही नहीं। तो का हम बोलाओ ना? में आवे चाहिए कि देखा तो सही बतावत है, कैसे बोलत है। नहीं, तू सब जनी बहुत सही बोलत या। असल में बेचारा पिरात होए ना, हुआ है, एकर दिमाग काम ना करत बा। पहली बार तो दिमाग के लाग बा, का पता हैंग ना होई गए होए। एक ऐसी देखे, कहती खून बहा है ना, हमका लागत ज्यादा। खून नहीं बहा बाटे, टाँका लाग बाटे, तोका सब जनी कुछ देखात ना। आ गया देश के पिजाल करे, कौनो काम धाम ना रहा तोका सब जनी का। अच्छा, कै ठी टंकवा लागा है? अरे, अब का बताई, लाग है मूड़े में हमरे, का हमरे अँखिए देखाता कै ठी लाग है, भुकवावती है आई के। अरे डॉक्टर, जब सियत होइहैं सुई डोरेला, तब तो बताए होइहैं। अरे, का बताई, हमसे बताइए, बाबू से हमरे बताइए। तोरे बाबू कहाँ बाटेन, देखात ना बाटेन। नहीं बोला दो, नहीं पूछ लेवा जाए। कर्जा उर्जा ले, बेचारू पास कहाँ पैसा बाटे? पैसा तो उ कर देहेन है, खतम करा दे। हम कहत हई, इज्जत तरे रे बा, चलिन जात जाऊ, बताइ देत हई, कर्जा लेगा होइहैं कि का करेगा होइहैं, तोसे का मतलब बा भाई, हमरे बाबू कहाँ गा? भगवान, अगर अबकी गिरे ना, इनके वो गोड़ टूट जाए। ए चटकीला, चलिन जाओ, बताइ देत हई, ठीक होइहैं। हाँ, चली आए, हियाँ मनावे तू दू जनी। का भा बेटवा, कैसा का है? बाबू, ये दू जनी मनावत या, हम मर जाए, हमार गोड़ हाथ टूट जाए। तो तोहका सब जनी कोनो काम नहीं ना, आई बैठ के ये पिचाल करती है। ये पतरका के पतोह जौनी बाटी है ना, वो गपर गपर बोलती है। अरे, चले जाओ, जाओ, तोहका सब जनी बताइ देत ही हम। आए बाबू, हमार हाले चाल पूछे आए रहे, इनके कहाँ लाग बा, कैसे लाग है, का करत रहे? तो सब जनी हाल चाल ले ना आया, आया हमरे बेटवा के मजा ले, हाँ। भले टूट फाट गया, तोहका सब जनी हम जानित ना, केतना गुण के बाटू तू दू जनी, ठीक है, यहाँ चली जाओ बस, बतावा दे राम के मर्जी। अबहीं ना देखे और कहबे देखे ही ना आई। अरे बहुत बढ़िया करू, चली आओ, बहुत बढ़िया करू। यह चपरऊ बुक आए रहू ना। हाँ? दोनों टूट गयो होत दतवा ना तो सही रहत। ये चली जाओ, उनका पता बता देते तो कसम जनी का। बतावा ले राम के मर्जी हो, सारिया मुंह ना टूट जाए। अरे, अपने होत पता चले, बतावा ले। इन्हन के मोहे लागा ना करा भैया, ये जान ले इन्हन बहुत उ बात जौने बोल देती उहे होत है। हम कहत ही बाबू, तोका यहाँ बैठा रहे चाही राजू, तू निकला जाओ ना, पता नहीं कहाँ जाए के जो ना अटक जात है। अरे भैया, चला करा दुकानी चाय पिए या तनी सुरती गुटखा खाए, तोका राजू हमेशा रखावत बैठे रहबे हम। अरे। बतावा ले। चला ठीक है। चला ठीक है। कहत ही तनी गुटकुआ ले आवते हम। ससुर के नाती अबे जौन बिरहे बात हुई रहू बताओ, या गुटखा खाए चली आऊँगा बाप से मांग के। अगर गोड़ न टूटो साले भाई मार के तोड़ देत हम। बतावा ले। अरे दादा रे, एक बात सुना बाबू, हेमुरावा। हाँ, सुनत ही। हेमुरावा। हाँ। कहत ही पीरवा बहुत ज्यादा बढ़ गई बाटे, और दवाई काम करत नाई बाटे। हाँ। एक ही हुए 75 ही मंगाई देते हैं। का करी बताओ तू? साले नहीं तो इतनी चोट चपेट लाई है, दवाई डरमा चलता, पर जौन है नहीं 75 वाली चाहिए। अरे तो ये जान ले मार दे, कुर्सी फाड़ दे मुंह तू। नालायक। बाबू, कम बोला। ऐसे पड़ी है सारे, ऐसे पड़ी रहबू, दवाई डरमा सब बंद तो है।